आहा। अरे चतरी भैया। का भा? हेरा फेरा त आए हैं, भैंसिया के लाय जुगाड़ कहूँ, दे देव हम भैंसिया। अब देखो, भैंसिया तो तुका एक ठो लइ देबे हम। अच्छा। हाँ, वो हमार गारंटी। ठीक है, ठीक। ठीक है, अब हमें थोड़े 2-4 घंटा के समय दियो। अब गाँव निकरी थे, पता लाग है जुगाड़ू के एक ठो भैंसी। हाँ। ना, तो भैंसिया तुका लइ देब, परेशान ना हो। मने आज पक्का समझी? अरे पक्का है, जाओ। पक्का? हाँ, हाँ, पक्का है। हाँ, जाओ, अब कुछ देर बाद जब मिली उली तो फोन वोन करब। हाँ, जाओ, जाओ। राम राम। राम राम। खाओ, खाओ बच्चा, का पंगुरात ही, खाओ, लगाए देना, खाओ, पंगुराव ना। अरे खाओ, खाओ, मुँह से दूध ना निकारो, दाए देना डाल। आहो चुमक देखवा, गाभिन ही। 60,000 रुपया देके जाई तुका। 60,000? तार दिमाग खराब है, मने बेचबो ओका गाभिन अगर साल भर होगा खवावत। खाओ, खाओ। गाभिन होइ गई, अब दूध होइ जाई हमरे घरे 10-15 रोज में, यहाँ बेचे के थोड़े होगा। ये जुगाड़ू भैया, ओ जुगाड़ू भैया, जनो है ना का हो? सुना है कि एक ठो भैंसी। हाँ, भैंसिया हमहू सुना है। अब बहुत बढ़िया तैयार ही। जुगाड़ो। हाँ भैया। अरे कहाँ हो भैया? कहाँ हो भैया? आओ हो। अरे आओ, आओ। बताओ, बताओ, क्या बात है? अरे अब यही मोहारे पूछी हो कि अंगना में हन बैठाई हो, बैठाई हो। हाँ, हाँ, बैठो, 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 बैठो। आओ, बैठो, बैठो। बैठो। पहले भाई बैठे लागे, हमारे घर आवा था मेहमान, तो कुर्सी लेके आओ। यार, कैसा लौंडा पाले हो यार? साथी बराती, बैठो भैया। साथी बराती। हाँ, हाँ, बैठी। ये बताओ, काहे खातिर आयो रहा? अरे, सुना तोरे एक ठो भैंस ही। भैंस? हाँ। हमार भैंस तो है। तो लागत वागत ही? नाहीं, लागत वागत नाहीं ही। हैं। गाभिन ही, 6 महीना। काहे हंसो? अरे बेचत ओचत हो का? भैंसा बेचे थे, तोहार दिमाग उमाग खराब है, एक साल होइगा बा खवावत खवावत। अरे हम लोग पता पाए हैं तब खरीदे आए हैं। ये बतावा, कौन बताई? चलो, का उठाए पड़े, जो तो 12 मन फाट जाए, ये बतावा। अरे, अरे, शांत रहो, शांत रहो, शांत रहो। अतरा नाहीं गरमावा जात है। के बतावा है? के बतावा? के बतावा रे, अब हम सुनेन तो चला आयन। सुने तो कहूँ सुनात है। भैंस वैंस नाहीं बेचित है, साफ बड़ा जवाब। इठोहर है। भैंसिया लई चलब चाहे जौन होई। हाँ, जुगाड़ हो। ई बताओ, तो बेची हो का? तुका सुनान ना है का? अरे दाम वाम बताओ। तुका सुनात है कि ना सुनात है? अबे का कहेन हम? अच्छा, बियात ही तो कतरा दूध देत ही वो? तुम्हें पिए के दाम बेचबे न कर तो तुझे दूध से का मतलब है? अरे रिसियात का है भैया? तू रिसियाए वाला बते करत हो, भैंस हमार जान होए। जान तो होए, लेकिन के जान के जेबे के जान निकाल लेत। का रे, का कहत है, का कहत है, का कहत है? जेबे के जान निकाल लेत। अरे छोड़ो, छोड़ो, लड़िका होए भैया। ई बताओ, बियाह के बाद कै लीटर दूध देत ही? 5 लीटर दूध देती। तू यार परेशान क्या, 5 लीटर दूध देती, बताओ का? और चारा दिन भर में कतरा खात ही? 10 किलो। 10 किलो। हैं? हाँ, 10 किलो। तो मने बेचिन देव अब। चाहे आसमान और धरती एक होइ जाए, भैंस ना बिकाई। अरे बेच दो, 60,000 रुपया पई। तू जानत हो 60,000 दे हैं? जानत हो तू? अरे ये चतई हो हैं, पैसा देख के बाप बदल देता है। नहीं जानत हो इन्हें, हम जाने थे इन्हें। दूर दूर तक फेमस हो। हमार नाम का है? चतई। दलाल जोड़े भुलाई गयो। अरे वो अलग से। का भैया, का होता था, का होता था? अरे कुछ ना, कुछ ना, हम लोग आपस में समझत रहे। अच्छा, अच्छा, बताओ। हे मंगरू हो, तई का सुनत हो? तई किनारे आओ तो, जरूरत है। चलो। आई थे भैया, बैठो, आई थे। हाँ, जाओ, आराम से जाओ। बताओ। सुनो, ये बताओ। हाँ। लल्लनोक भैंस चाही? हाँ, तो लल्लनोक भैंस चाही तो, लेकिन जुगाड़ू बेचते ही नहीं है। अरे बेची कस के ना? बेची? और का? तब चलो देखा जाए अब कार और का। देखो, लल्लन का भैंस जो बेचवई हो, हाँ, तो बढ़िया कमीशन मिली। तो का? काहे तू सथवा तू ना पई हो? हाँ, पइबे काहे ना। हैं? इनसे दोनों से कौनो विषय कही के और भैंस बेच देखे। तो चलो, बात कीन जाए। बात नाई कीन जाए। अगर लल्लनो भैंस बेचवई हो, तो उधर से तो कमीशन पइबे करी हो। हाँ, वो तो मिली। और इधरियो कमीशन या फिक्स है, भैंसिया देखो, हा, हा। अरे, बहुत हा, हा, तो देखो, ये हमें तो लागत ही 6 महीना गाभिन ही। ये मुँह से दूध बहावत ही। हमरे साथे रह के कुछ तू सीख नाई पायो। चलो। चली तो हईन है। डिस्टर्ब ना किया करा हम। का भैया, डिस्टर्ब होइ गयो का? अरे डिस्टर्ब तू हमें तो मेहनत किया हो बाप। फंसी जाई। हमार नाव है चेतई दलाल। उड़त चिरई क पर गिन लेइत है। ये न फंसी है? फंसी। ए, ये बताओ। हाँ, हाँ भैया। जब से आए हो तू जने, तब से फुसुर फुसुर के जाने का कनम खूंट ऊंट निकालत है। अरे ना, ये भैंसिया तहार पसंद आई गए है। तो भैया, आए? ई कपड़ा ना हो कि पसंद आएगा। हम भैंस न बेचबे, उठो निकसो यहाँ। निकसी? अरे चाय पानी तो पियाई देव। मैं तो है ना, हमारा मूड खराब किया, तो चाय पानी पियाई। बिस्कुट ना हो तो भेलिए मंगाए लो। बाप खात खात मेरे के चीनी पानी पे ने भेली कहीं यार। कहीं तो चुप रहा हो, हर समय बेइज्जती करवावा करता है। तू रह के हमरे साथे कुछ न सीख पाई हो। तू तो नहीं चाय पियाओ। अरे अतरा करो कि हमरे जाए के बाद कम से कम ई दललिया तो जिंदा रहा है। तोका तैयार का करे करी थे, चुप रहो। यार, तू रोज ने का फुसुर फुसुर करा करता हूँ, जब से आया तो फुसुर फुसुर के जाना। अरे कुछु ना है, तनी वह है। कुछु ना है। अब का बताई, अब ई बताओ कतरे तक के का बेच देहो? हम जब बताए थे ना, इतना बेच रहे, तो काहे परेशान किया हो मैं भैया? 55 लइ लो, छोड़ देओ। 55 का ले लो? अरे 55, जा, जा, जाओ, खोलो, जाओ। ए, बैठो। बैठो। बैठा, हमारा दिमाग खराब किया। 55, 55 बताओ तो, 55, 55 में कुछ ना होता। अरे 60 लइ लेओ। 60, 60 माना है। ए, 60,000 रुपये हो, 60,000। तू शांत रह यार, दिमाग खराब, तू तो पटीदार हो, तू तो जानते हो, सस्ते हो बेच। तब और घर खेत लिख दी। घर के तो कम लिखाओ, कह दे, चला जाओ। अच्छा भैया, ना तहार ना हमार, एक दाम 80,000 रुपया। लागत है फंसीगा। फंसीगा, फंसीगा। जानत हो। तब बताओ। तब बतावे का है, गाहकी बलाए हन, अगर तहार मन होए तो बलावा जाए वहका। बुलाओ। बलाई? ठीक है। बुलाओ, जूता डोरी खोलवा दे, बहुत तंग किया है, बहुत लात मार, बहुत शुद्ध, बहुत शुद्ध है ये। बेच देव, 80,000 पई हो। वह सोचत है। सोचो ना, जाए दो अब। जाए दी? खजूली बहुत बुरा होएगा, जाए दो, तो बैठो, बैठो। का कहत भैया? भैंसिया इतना जानू कारी बेचे नवा लेन जोते सुन ले। बा, बा करे थी भैंसिया। वहाँ चाहते कि इनके हाथे निकली हम। उनके हाथे निकले? अच्छा भाई बताओ का कहत हो? अरे तब बेचबे हो, हाँ। तो बलाई उनका। अरे बलाओ उनका तब हुआँ हमार बेचे वेचे के मन नाहीं रहा, हमार जान हो भैंसिया। कहो जुगाड़ू भैया, ई दोनों जने उज्जरे पहिरे हो, कोई फूंक फुकावे गयो रहा? तू तो उज्जरे पहिरे हो भैया। अरे हम नेता हन तो ये मंत्री हैं हमार। मंत्री। अरे यार छोड़ो, ई बताओ बलाई उनका? हाँ, हाँ, बलाओ भैंस हमार, लेकिन जान होए हमार, का बताई, हटावा ना चाहिए, बलाए लो तोहार मन है तो। अरे अतरा मोहब्बत है वैसे। बहुत मोहब्बत है, ओकरे बिना हम, वही लगा हम वल्ली थे भैया। चलो भैया, तब बलाई थे और का? हाँ, बलाई लो। अच्छा, हम बात कह के आई थे तब। अरे चिल्लाओ ना, जाए का बे तुम्हें। मोबाइलिया बाजत है। हाँ? मोबाइलिया बाजत है? हाँ, देखो। अरे, औंघाइ गए बच्चा। हेलो। हाँ, हाँ, अरे चतई भाई, अरे कहूँ भैया मुर्गा उर्गा फंसाओ कि हमें चूतिया बनाए हो, आय? तोहरे सहारे हम जो रहे भैंस वैंस नाहीं देखे गए, ना भैंस वैंस खरीदा, हैं? और 3-4 दिन के वादा कई कई गए रहे हो। हाय जुगाड़? हे भैया, अगर हाय जुगाड़ तो आओ, बताओ, चलो चली खरीदवाई दो दादा हमार। हैं? लड़के लोग बहुत परेशान हैं, कहते बप्पा भैंसिया लाओ, भैंसिया लाओ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, तब आओ, तब बताओ फिर। हाँ, बातचीत होए, कतने में का भा। ठीक, ठीक, हाँ, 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 नमस्कार। अब तय हुई हैं, से तय बोलवावा। आओ तो रहा फोनवा। हाँ, हाँ, देखो फिर। अरे, चतई भैया, नमस्कार भैया, नमस्कार, नमस्कार। मंगरू भैया, नमस्कार। और मित्र? बढ़िया है। ए, उठ, बैठे दे। अरे, तू उधर का करत है, इधर आओ। अरे, ए, यार, आओ। तू उठो लाओ, हम बैठी। हट, बेवकूफ नहीं के। बड़ा बैठत है, ये छोट बैठत है। खड़ा रहो बेटे। तो और सुनाओ चतई भैया। देखो, हाँ? भैंस तो एक ठो मिल गए है। हाँ? अरे नामी भैंसी। बढ़िया भैंस। ए, एक नंबर भैंसी। पहला ही? अब हम देखे नाहीं गएन ना। दूध देती खूब? अरे, 10 लीटर दूध देती, 10। 10? हाँ। अरे, तो कतरे में तय की हो, बताओ। क्यों? ई बताओ, 80,000 में उ तैयार भा है, हैं? तो कतना बतावा जाए? 1,00,100 बताई दो। 1,00,100। हट! नहीं जान पाओ तो। 1,01,000। बताओ, बताओ। अरे, 21,000 कमीशन मिलत है। हाँ। और इधरिया मिली, और उधरिया उन्हू भैंसिया बेचवाई। हाँ। और 21,000 इधर कमीशन मिलते है। हैं? और जुगाड़ू भैंसिया जब बेचवाई, तो 2-4 हजार उन्हू तो दिया है, 100-200 पूछी पकड़वाई ले लीन जाई। हाँ, पूछे पकड़वाई हम लेब कि तू ले आओ? तो शांत रहो, देबै ना तुका। हाँ, तो मने ठीक है। रह के कुछ सीख नाहीं पावत हो हमरे साथे। तो सिखाइयो तब तो सीखब। हाँ, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। अरे, तो 1,01,000 के बताइस ही। 1,01,000 के? हाँ। हे चितई भैया, आय? अब हमरे मूंगफली के तेल ना लगाओ मूड़े में, हैं? हाँ। अब सही सही बताओ, कितना देख है हमें? अब भैया, ई सीध बतायन है। 1 लाख? 1 रुपया ऐसे ना कम होइ सकत है। अच्छा। और ज्यादा के तो सवाल हमरे ऊपर है। अच्छा। हाँ। मने दई दी भैंसिया? अरे, बेची तो। अरे, जब दलाल मालिक से पूछ के बेची तो उ दलाल कस। वाह। आय? तो चलिहो सथवे कि पिछवा से आवत हो? का मने पक्का है बिल्कुल? अरे पक्का, मोहर लगाई दी। अच्छा तो चलो, पाछे से हम आए, कोई रुपया पैसा तो इंतजाम हाँ, रुपया पैसा के इंतजाम कई के, हाँ। और जुगाड़ू खिया पहुँचो। तब कहूँ घरे धरा रहा था, बैंक से लावे पड़त है रुपया पैसा। हाँ, जाओ, लाओ, अब यह का समझाओ तनी। अरे, बौरहा है काका। बौरहा है। बताओ, तू ही कहा था कुर्सी छोड़ो बैठी, ये क्या हमार आदमी है, देखो। हे भैया, आय? या का पढ़ाई भेजित है, तभी गिधरैया तहसील पोखरम बस्ता लुकवाए देत है, गुल्ली डंडा खेलत है लड़के। तो ऐसे का सलाह ले? बौरा। पक्का दलाल बनी आओ। हाँ। चलो, चलो, चलो। काम पक्का? चलो। हाँ, हाँ, आओ, आओ। हम जाए थे भैया। हाँ। चल बैंक चले, खैर रुपया लावे, समझे? अतना रुपया होई खतम। तू देखत हो, खतम कत्ता है, कत्ता नाई है, तुसे इससे मतलब है? तब चलो। भैंस हमें लावे खाए। ई काहे दूधवा हम ना खाबे? हाँ, वहाँ तो तू उस्ताद हो दूध खाए में। रुपया हमार लागे, दूध तू खाओ। चलो, बड़की दीदी बनत ही ना। चलो। ले जो जौन है, हमें हुआँ ठड़ियाए दियो। अब आज जौन है, गैन जौन है, बैंक बंद रहा। अब बताओ, रुपया कहाँ से लेके आई और कौन मेर भैंस खरीद दी, बताओ। अरे, कोई सुधार ले लो, हम रोजे दिन ही गिनित है। रोजे दिन ही गिने। हमें का पता आज इतवार है। किसे उधार ले ली? कोई दे उधार आजकल? अरे, का पता कहूँ मिल जा रास्ता में कोई। मिल जाई। सुतही दिया है, चलो। तोरे खते आज सुते रुपया लीन जाई। तो हम कोनो दिने गिनित है रोज है। का बताई, बताओ। काका रिसियाऊ ना। ई का है? एक मनई काल रुपया निकारिस। के? बिगड़ुआ। बिगड़ुआ? हाँ। हे भैया, जाने नहीं। हाँ। आज जिंदगी में पहली मर्तबा तू बहुत नीक बात बतुआ लियो। हाँ। चलो। जिंदगी में पहली बार। हाँ। काका, हाली हाली चलो, नहीं तो कहूँ चला जाई। चलो। बात तो सही है। आओ, आओ, आओ। या मिलेगा। हाँ भैया, बताओ। अरे भैया, हम तोहरे पास आए रहे। हमरे लिए का करे? अरे, एक ठो बहुत जरूरी काम रहा। बतइबो? कि हमें बैंक में लेके वहाँ ठड़ियाए दी। हाँ। अब आज दिन रहा इतवार। हाँ। और पैसा के बड़ा जरूरी रहा। हाँ। अब एक ठो भैंस खरीदे के है भैया, और बिना काल नगद दिहे उधार के देत है? हाँ, ये तो बात सही है। तोहरे पास ही आए रहे, कुछ हमार मदद कर दियो। हम? हाँ, कुछ रुपया दे दियो हमें। हमार नाम सब जगह प्रचलित है। हाँ। कि बिन सूद ब्याज के तो हम दीत नहीं है। अरे, तब सूद ब्याज एक महीना राते भर में सूद ब्याज पर जाई। हाँ। हाँ। हमें भैया सूद ब्याज का, सूद ब्याज से हम देब नहीं तो हम भैया नहीं दे पाए। अरे, तो कतना लेहो सूद ब्याज? तू बताओ कतना देबो? अरे, हम 5 रुपया दे देबे। 10% से ज्यादा सूद ब्याज न लगाई, ना तुम लगाओ। देखे हो? तब अब का किन जाए? दिने नहीं गिनत हो। और जो रुपया लेके ना जाब तो भैंस हाथे चली जाई। पहले पता हो तो पहले निकाल लीन जात। इन्हीं जुगाड़ हुए। हाँ। हम जुगाड़ू साथे हम ना रहते, उनके साथ छोड़ दिया ना, वो अलग रहते हैं। अच्छा। हम आपन धंधा कर दिया ना, अब हम उनके साथ ना रहते, हमारा नाम बिगाड़ू है। बिगाड़ू, ए, हाँ। बिगाड़ू। साथ छोड़े तो नमो बदल दियो। हाँ, बिगाड़ू हो। हमार नमो बिगाड़ू है। तो ये सब दुनिया के घप छोड़ो। हाँ। हमें 1 लाख। हाँ। और रे कत्ता देखे, 1 लाख? 1000। 1,01,000 चाही। हाँ। तो भैया हमें दे दो। 10% से कम ना है। अरे कुछ कम लगाई दो कुछ। हाँ, हाँ, 10%। अरे 20 है। अरे जब भैंसिया लइबे तो तुका पेड़ा खवइबे। पेड़ा नाही। हाँ। पेउसहा जो कहूँ बियाई गई तो पेउसहा दूध पियाई गई। इड़री खवाई। पेउसहा? और? हाँ। वो कच्चा है। अरे बहुत जांगर होत है वहाँ, बहुत बलदार दूध होत है दादा। लाओ, लाओ, जल्दी करो काम। दिया तो नहीं चाहत रहे। अरे भैया, दे दो। लेकिन तू अपन एक महीना खत्म। लाओ, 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 लाओ। रुका हो। अरे काहे झप्पा मारा तो रुपया मार। अरे दियो जल्दी, चलो, दिया रोज है, लेके आई भाई। 10% से कम। हाँ, हाँ, देबे भैया, 10%। का? हाँ, एकरे, हाँ, हाँ। जाती, एकरे जाती हम आज रुपया सूते लेत है। हम का करी, हम दिन गिनी थे। अब तू चला जाओ, तोहरे ऊपर हम अब का बताई, जौन तोहार फदिल्ला हो तो निकाल लेओ और हमें देव दाए। अरे पूरा है? पूरा है। पूरा है। सब जुगाड़ में है। में पढ़े है ज्यादा। हाँ। और स्कूल भेज लाओ, दो लाओ, तो अब बस्ता लुकवाए देते पोखरा में। हम्मे दियो। जा हो लक्ष्मी माता, जा। ला हम धई ली। 10%, कहूँ गिराई उराई दे हो। नहीं, हमें चूतिया इधर सुनो, 10%। अच्छा। हाँ, याद रखियो, काल पर भरे मांगे आए। हाँ। लाओ धई ली। हाँ, नहीं तो दे। लाओ गिन दी, लाओ, लाओ, लाओ गिनी। चल, चल, चुंबक दे। लाओ गिनी पहले। नहीं गिनो ना, चल। चलो। चल। या। कवन मेर चलावत हो, पनिया नहीं गिरत है। अरे यार, कवन दिन आइगा है कि चेला के यहाँ पानी पियावे के पड़त है। तो पनिया गिरता ही नहीं है। बिसलेरी नीचे बात नहीं करत रहेन। तोहरे साथे जब से दलाली करे लाग्यन, तब से तू ना घर मा खाए के राखे हो, लइ जात हो सब दुकान। चलाओ की? अरे चलाई तो है। अरे भैया, हो, कहाँ? अरे, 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 ए, चुप रहो, चुप रहो। कहाँ तलुक हेरन भैया? अरे, अब संझा होइगा रहा। हाँ। तो वह पानी पियासा रहे हैं। अच्छा, वो तो सब बात है। हाँ। पनिया पियो? हाँ, हाँ, पनिया पियो। अरे, बिसलेरी नीचे पीते ना है, लेकिन अब का करी? पैसा के इंतजाम होइगा है भैया। हाँ। हाँ, पैसा के इंतजाम होइगा है, अब कारबार आगे बढ़ाओ। तो अब हम हुआ से फोनवा किहिन रहा हो। अच्छा, अच्छा। तो उसे हम कहेन ना कि अब आइत है आधा घंटा में यहाँ। हाँ। तो अब तोरे लोग के जो पैसा के व्यवस्था होइगा है। व्यवस्था होइगा, या देखो। अरे, अब रुपयवा दिखाई दिया। अरे, रुपयवा हमरे हाथे से देवई हो। तब चलो, अब हुआ देख लियो। माल पाई तब है तो देबे, वैसे चलो भैया। रुपया पैसा का मामला है। चलो। चलो, चलो। हाँ, चलो का। अरे आओ, आओ, आई गयो। यह भैंसिया हुए? अरे यार, अरे ये भाई यार, डांसा काटो फिर, चलो जल्दी। डांसा? भैंस होए कि गाय के बच्चा होए, बच्चिया? अरे का, का पढ़ायो लिखायो है? भैया, मैंने बर्बाद कर दिया। अरे अब रुको, रुको, रुको। हाँ। अरे जुगाड़ू भैया। ओ जुगाड़ू। हाँ भैया, हाँ। चुतावा आएगा। चुतावा आए, सीधे चलाओ, सीधे आ जाओ, सीधे आओ, अंदर आओ, बैठा है यहाँ। आओ, आओ। चलो, चलो आओ। तनी घरे में आओ। अच्छा। आओ, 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 आओ भैया, आओ, बैठो। बैठो, बैठो। बैठो भैया, बैठो। ये उनका बैठे दो, उधर जाओ। नहीं, यहाँ का पहले बैठे दो। ये बड़का दादा तो हो, पुरखा पुरनिया है। बैठा इन न दियो चल, मने। चल, खड़ा हो, ए, चल। पीछे खड़ा हो। पीछे खड़ा हो जाओ, पीछे खड़ा हो जाओ। बैठा इन ना दे। बातचीत बढ़ाओ आगे कारबार। तो ये हुए जुगाड़ू। हाँ। इन्हीं कर दिया। इन्हीं भैंसिया होए। और ये के हो इनके? के हो भैया? अरे हमारे हित में तुम्हारे साथे रहा था। पटीदार। चेला चपाटी। हाँ, पटीदार। चलो, चलो। क्या कल आया भैया? ए बबरा, ते चुप है, खड़े रहो, बक, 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 बक करो। देखो, देखो, भैंसियो चिल्लात ही जाहिन खातिर। अच्छा, तो अब खोलो भैया, भैंसिया खोलो। जाई? भैंसिया हाँ, जाओ, जाओ। बैठो, यही खातिर, हाँ, बैठो, बैठो यार, बैठो। हम भैंस ना बेचब। अरे भैया, खोलो, जाओ। तू यार, दिमाग खराब। बैठो यार। अरे यार, रुपया पूरा ला। यार, पैसा कौड़ी हम लेके आ रहे हैं, ठीक है? चुप रहो, चुप रहो, पैसा की बात ना करो, चुप रहो। हाँ। अरे, तो अब्बे तो बेचे के कहत रहे हो। कब कहते हैं? भागो। अरे? उधर। अरे? अरे वाह। कुर्सी में बैठे था। भाई, भाई। अरे, अरे। अरे, यहाँ भैंस खरीदवावत हो दादा, लइके आए रहे हो। अरे, परेशान ना हो, अरे, भैंसिया तुका मिली। अरे, तब कब मिली? अरे, वाह देखो भैंसिया, वाह, वाह देखो, पसंद ही? वो तो तब है नहीं देखावत हो, लेकिन मिला कहाँ? दलकी है। देखो भाई, एक बात बताई। हाँ। हम जाइत है बतुआए अब। अच्छा, तू लोग बहिरे इंतजार करो। हाँ। अब भैंसिया तुका मिली। पहिले ना बतुआए लिहे रहे हो। अरे बतुआए का ली, हम तो जानत रहे पैसा ना तू एडजस्ट कर पाई हो। नहीं, पैसा तो यहाँ हम सूते लेके आए हैं 10 रुपया। अरे अब पैसा ना देखो, काम आगे बढ़ाओ। हाँ तो चलो तू लोग अस करो। हाँ। चलो बहिरे, हम बतुआए को से आइत है। अच्छा, अच्छा। हाँ? हाँ। और ठीक है, अब ना हो तो काम करो। हाँ। हम बतुआइत है, हाँ। हैं? इनका हुए छोड़ देबे मामला समझे के यहाँ। अच्छा। हम आई जौन बात होई तो सब तोका बताई। हाँ। हैं? गिरा, गिरा, तू दे रे। अरे, भागो, भागो, अरे, भागो, भागो, भागो। अरे, बैठो, बैठो भैया, बैठो, बैठो। अरे, कुछ बैठे जो, आई है तो कुछ दे के दिखे तुका। अच्छा, ई बताओ, कतरा देवाई दी तो तू भैंसिया दे देहो। हम भैंस दे ना पावे, सौ के सीधी बात, भैंस ना देते। का कहत हो? अरे, दाम बतायो। बा, दाम बताओ, दाम अच्छा, बताओ। अच्छा, 80 तैयार भेव रहा, 85 देवाई देबे। ये बहुत पैसा हो गई। पैसा लगे चटबे जब भैंसे हमार ना रह जाई। अरे, वैसे में मेहनत करे के पड़ी, हमें बेचे के ना है तो बेचे के ना है, बस बात हर चीज। अरे, हाथ गोड़ धोए बना, बैठा रही हो, तेल लगाए मुड़े तू में। बैठा रहा, हमरे हम ना बाजो, हमें ना बेचे के भाई। का कहत हो? हमें तो भैंसिया चाहिए। अब जाओ, ले लो, जाओ, बता, हमें ना बेचे के बात खत्म। बतवाओ। तब भैया हो, अब एक दाम और बढ़ाए सकित है, ज्यादा ना है, 90,000 रुपये में डन करो। अरे, 90,000 बहुत है। का बा? Done, done. Done? हाँ, हाँ, डन। तो भैया हो, हम लल्लन का बताइत है। हाँ, हाँ, बताओ। और लिहा आइत है। अरे भैया, भैंसिया खोल ले जाओ ऐसे। हाँ, दिमाग खराब जाई है, खोल। बैठा हो, हे, लग रहा, बैठो। हाँ, बैठे ना करो। अरे यार, भैंसिया जाए दो। जाओ, बुला ले, अरे भैया, पहले पैसा दो, तब बैठ जाओ। जाओ भैया, तुम खोलो, हम खोले ही जाइत है। अरे यार, बैठो यार, खोले जाओ। अरे यार, गुरु गुरु रह जात है और चेला शक्कर हो जात है। अरे 2 मिनट बैठा हो, 90,000 पा जब मैं तय किहिन ही, तो उनसे बताई दे। दो लेके आओ, तो लेके भैया हो, करारा नोट लाई, ठोक लगाए रही। तो जब तक करारा नोट ना रही, हाँ। हम भैंस देब ना, क्योंकि भैंस हमार करारे ही। चलो भैया, अच्छा तो हम जाइत है बुलावे। जाओ, जाओ। चलो। चलिए जल्दी आओ, बंदा ना हो जाए। हे सुन, सुन, अब डॉक्टर लगे जाबे, हाँ। तो एक फिर पलटी ना जाए। अस करो, तू जाओ, हुए बैठो। तो हम जाइत है और का? हाँ, तू बैठो, बैठो, बैठो। अस ना होए मारे लागे। अरे, ऐसे मारे लगी हैं? जाओ, जाओ, जाओ। उड़ी कार, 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 नोट उड़ी 95,000। फिर आए गए यार तू, तार दिमाग उमाग खराब है। हमरे बवासीर है, हम ज्यादा चल ना पाई। बवासीर है? हाँ। तोहार इलाज हम करेबे। पक्का? खाली तो हमें वोट दियो, जानत ना हो। भैंसे बेच के हम प्रधानी लड़बे, ऐसे थोड़े बेच देते फिर भैंसिया हम। अच्छा। का कहो, का कहो, का कहो? कुछ ना। कुछ ना। तू टेंशन ना लो, खाली वोटवा दियो मैं बस। ठीक, ठीक, ठीक। बैठो आराम से। अरे, इतना देर होइगा, अभी चतई आए नहीं भैया। हमें लागत है ना लई, अब आई गए। अरे, चतई भैया, आई गयो। अरे, लल्लन साहब। हाँ। डॉक्टर, डॉक्टर कहे ना तहार नउआ। हाँ, हाँ, हाँ। डॉक्टर तो है ही ना। हाँ। हाँ। ई कहित है कि भैंसिया बेचे को तैयार होइगा है। अच्छा। हाँ, लेकिन एक शर्त है। हाँ, बोलो। 1000 रुपया पूछी पकड़वाई मांगत है। हाँ। अरे, दे दिहो, जहाँ 1,01,000, वहाँ 1,02,000 हो जाई। ठीक है, तू कहा तो दे देबे, और का। तो तैयार। अब हमहू भैंसिया ले लेबे, छोड़ब ना। उनसे ज्यादा बड़ा दलाल हम। सम्मान के बात है। हाँ, हाँ। यका मूड़ हलावे खातिर राखे हो? अरे, बैठ, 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 बैठ। आए? यही खोदाई दी सब काम हो। हाँ, तो सुनो, अब कारबार आगे बढ़ाओ। या, या, देखो, कसर मार है, देखो, देखो, देखो। बाप रे बाप। या का तू दूध पिए हो? हाँ। चलो, चलो, चलो। चला जा। हाँ, चलो, चलो, मामला डन है। नहीं हो जुगाड़ू भैया? ये हो जुगाड़ू। अच्छा। I am जुगाड़ू। अगुआ है उनके भैंस। अच्छा। भैंस ना होए, हमार जान होए। तो हमरो रुपया जान या। सबके सब जान होत है। हाँ। हे, तई चलो पेशाब के आई, तब बताई, तब तू दुनू में बैठो। हाँ, हाँ, जाओ, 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 ठीक है, आई थे। बिसलेरी पी ही मुँह लाग गा। ए यार, चुप नहीं रहा था, चलो। ए भैया, ये बताओ काका, काका लगबे करो। वो सब होगा ऐसे भाई। हाँ, हाँ, जाओ, जाओ, सब मुँह आते हो, एक लगा। अब तो बैठक मिलेंगे। तू ना जाबो करे, तू जाओ क्या? नहीं, हम ना जाओ। का कहा तो तू ही ले आओ भैंसिया? भैंसिया हम ही ले। भैंसा लियाओ तो मने हमरे भैंसा का ढंग से राख्यो, खवाओ पियाओ। ए भैया, बिल्कुल, एकदम। कमी न रही, जानत हो? 1 बीघा बरसीन पहिले न बोई देन। हाँ। 1 बीघा? अब 1 बीघा, 1 बीघा चरी बोआई था। चरी बरसीन दोनों एक सीजन? हाँ, भूसा नहीं खवाई। तो भूसा हमहू ना खवाई तो का? हाँ। हरे चारा एकदम खाई। ठीक है, और का? कुल मिला के ध्यान रखे ओके बस। अरे, ध्यान रही ओके। हे। यार, अतना संझा होइगा। गौधरिया तो होइगा है, सुनो। हाँ। आओ, आओ, इधर आओ। अरे यार, हम्मे का ताकत है यार, पेशाब करब तो बहाना है। हाँ। सुनो, 90,000 रुपया के भैंस बिचवाई हो। हाँ। हैं? 1,000 तू पूछी पड़ा रहे हो, पकड़वाई। तो उ तो लेबे करबे। हाँ, वका ले आओ। हाँ। 11,000, 12,000 रुपया, 11 एक बदियम बढ़ायन है, 12,000 रुपया कमीशन मिली, दुई तुहका दे देबे, ठीक है? हाँ। और एक जौन तुहका मिली, वो हम 500 में दे दियो तू, ठीक है? हाँ। 10,000, 500 हमार हुई जाई, और तहार 2,500 तहार हुई जाई। मामला फिट करवाई दो, जानतो, हाथे जाए ना कोनो विषय कटा, एको ये में राखो कि दोनों एक दूसरे के पैसा जान ना पावे। हाँ। ठीक है? हाँ। हाँ। जब बाझ गा है मामला तो निपटाई दो। हाँ, निपटाई दो, निपटाई दो। चलो, चलो, कहाँ रुको, 2 मिनट, कई लो पेशाबवा। ठीक। करो। यह दादा लल्लनवा के लूटी है, बाप वहू के सबका लूट लिया है। 1 लाख, 1,000, 2,000 रुपया लूटे लियत है। चलिए, अब उनका सबका बताई हम। सुनियो भैया, समझो कुछ? का समझे, का? अरे। अरे यार, तू सब मतलब वाला बात मैं ना समझाऊं। अरे, वो सब ना ही बात बताई थे हम। गंदा बात ना बताओ। गंदा बात ना है। कतने में भैंसिया खरीदत हो? अरे भैंसिया तो हम तो 1,01,000 में खरीदी थे। समझियो, बेचत कतने में हो? और तू कतने में बेचत? 90,000। 90,000? हाँ। देखियो, समझियो। 90,000? अब समझ गया, सब समझ गया, सब समझ गया। हाँ। शांति से बैठा रहो, 10 आओ। हाँ। कैसे बतवाओ? अच्छा। अब्बा उनसे बोलवा रही, सब बैठो। मने हमार रुपया पानी में चला, ब्याज पे लेके आए ना। टेंशन ना लियो, बैठा रहो। अब्बा उनसे हम बोलवा लेते हैं। बताओ लोग। वहाँ बड़ी लंबी बस शांति, तू खड़ा हो, खड़ा हो, जस्ट खड़ा हो, जस्ट खड़ा हो। शांत बैठो, शांत बैठो। आवत है, आवत है, आवत है। हाँ, आए गए भैया। आए गए। बहुत मासा लागत है यार। अरे तू खाली भैंसे पर धने जीते दो हम। बस बाप फिट करी दो। फिट ना दे हम। हे, शांत खड़ा रहो। बैठो। बैठो, बैठो, बैठो। अरे तो अब बैठे बैठावत का है, पैसा लेओ। खातिरदारी करे के भैया, हाँ, बैठो, बैठो, बैठो। अरे, बैठ जाओ, अरे, बैठ जाओ। पीबो कि ना पीबो कि नहीं, नहीं, हाँ भैया, हाँ, हाँ। अरे, छेना उना मंगाई ने, हमार लोगन इज्जत बहुत है। हे, हट। हे। अच्छा, अब तो मैं चुप बताई। भैंसिया कत्ते में बेचे? वापस कहो तो बताए देत है, 90,000 मांगत रहे हो, हैं? तो नून तेल भरे हमहू निकाल लेत है। का भा भैया, का भा? अरे कुछ नहीं। लाओ, लाओ, रुपयवा देव इनका। अरे रुको, ये 1,01,000 है। अरे हमें 90,000 चाहिए। हैं? ये का हो चटई भैया? अरे तू लोग मत, अरक फरक है, तू लोग जान नहीं पायो है। जाने दलाल हुए हैं, दलाल। दलाल? ना दलाल हो भैया, गया। हमें 90,000 चाहिए। ये तो 1,01,000 कहा था। हाँ, वो, अरे बैंक बंद रहा, उधार लेके आवा गा। भैया। अच्छा, तू दूजे समझ लियो, हम का बताई। पकड़ियो। पकड़े, पकड़े, पकड़े। भैया, हे। हे भैया, हे, हे। अरे, अरे, अरे। अरे, कुल चुतारी। अरे, भाग रे, मंगरुआ, भाग। जल्दी आओ, जल्दी आ। भागे ना, पकड़ो, भाग, भाग, भाग। अब मूड़ का पकड़े हो? का करी तब? करियो का? आ, बैठो, बैठो। अब हमार जौन कमीशनवा कहे रहा, वाका दियो, और जौन मारा के नहीं, वहू दियो। अरे, तू का कमीशन मारे डारत है, यहाँ कुल मार मार झापड़ टकला फोड़ डारी नहीं हमार दादा। करियो हमार गवा। हाँ, अब का होई तब? तो तुसे कहन ना हम कि भैंस बेचे से पहिले मालिक के मर्जी पूछ लेनी करो, नहीं तो कूटे ही जइहो हर जगह। जानी थे, जानी थे, बताओ ना हम ज्यादा। हाँ, जाना तो तब कुटवाया है। लाओ कमीशनवा देव, चली घरे। भाग जाओ, ठंड है, कमीशन वमीशन नाई है, दिमाग ना खराब करो। तोरे साथे आज जाब न कहूँ कब्बो, जाई तो है। जाओ, जाओ। आहा। मलाव नेवरा में। बहुत कमीना है।